बाटे ओकर। ये सोनू है क्या यार? हाँ, सोनू है यार। का यार? सोनू। हाँ भैया। का हाल बा? ठीक भाई, कैसे बर्तनों पर ना होता यार? का करी भाई, कुल करई परत भैया। हैं? तुसे चाहे जवन करवावा भाई। अरे भैया, इतना गिरा दिन आ गयो भाई के। अरे भैया, बियाह शादी में तोहार नाई भवा बा, तोहरा हो जा, दुनू जने नहीं से भैया मेहरारू लायक पाई जो है। नहीं तो भैया, हमारी नहीं है। तो तोहार का खराब बा का? हमार तो भाई, हमारी नहीं मेहरारू की दुश्मन न दे भाई। हैं? कुल बरवा बीन ले का तोर? बीन ले भाई, पूरा बरवा बीना के भाई। तब तो देखियारी तो ही सब भेजे रहे, तब तो फोटो देख के कहा बड़ा नीक बा, बड़ा नीक बा। अरे तो बहरवा देखी कि अंदरवा घुस के देखी। तब तो जनात नाई रहा, तो कैसन मेहरारू, कैसन लड़की बा, कैसन नाई, संस्कारी बा कि नाई बे? तब तो तोहन का भाई करवाए, कैसे करवाए, करवाए, करवाए दे, तब का, ई का खा गया? एकदम गुलाम है यहाँ का, नहीं तो मेहर बसाई हो गया। कहाँ जात है? हैं? कहाँ जात है? अरे चलबा यार, नेवता है आज ना। कहाँ यार? हैं? कहाँ? अरे लखंडू ससुरारी। लखंडू के? हाँ। चला, चला, चला भाई, हम आवत ही तुरंते, रच के गोबर फेंके जा, चला आओ। गोबर फेंके जा? हाँ। अबे ये करबा? अरे यार, तो बेकार होई हो यार। तो बहुत टाइम लगा दे भैया। का करी यार भाई, तो मेहरारू का करत है दिने भाई? मेहरारू का भाई दिने भर लिपस्टिक, क्रीम, पाउडर कहीं लगावत रहे, मार तुसे मार जिंदगी बर्बाद कर दिए भाई। ये हो गया भाई। ससुरारी एलसीडी टीवी पाए है लगाए, तू गोपी बहू का देखत हो? हाँ, सीरियल देखत है। वाह यार, गोपी बहू, छोटी बहू, गोपी बहू कुल। अब हम जानबो ना करी भाई, हमका कहाँ मौका मिले ई सब। अरे तो मंगनी वाली अंगूठियो को पहन ले, माजत है गिर की अब तो बहरी। कहा ये मान निशानी है प्यार की। अरे यार, प्यार की निशानी तो लास्ट आखिरी निशानी यही है भाई। ये प्यार की निशानी से परेशान है, एकरे पहले बड़ी मजा आवत रही भाई, का बताई यार। हाँ। करम फोड़ डाला तुसे हमार, करम फोड़ भाई। करम बनावा यार, पूरा, पूरा। चला तुसे जा, जा, बर्तन धो, तुरंत आवत है। चला देखा। कहाँ मिलबे तई? ना, 10 मिनट बाद तुसे आई जा, अभी खड़ा रहबा। चला, चला, चला यार, 10 मिनट में आवत है, देखत है। जल्दी आया यार। हाँ, ठीक, जल्दी आओ, जल्दी आओ। ठीक, ठीक। का जानी भाई, कौने जन्म का हम सजा भोगत ही भाई। अगले जन्म में लागत कि साथ में कौनो बुरा काम करे रहे का। बर्तन धोवाई चली रहा, नहाई तो दिन पक्का दिने पहुँच जाई। अरे बापा, ये तो गोबरवा फेंकै आ बड़ी आफत भाई। चली भाई। डाही डाला जियरा भाई, फांसी लगावे परे हमें लागत है, मगर एक लड़के के मुँह लखाई परत है। अरे भाई, बर्तन रख दे, बा बड़ी आफत। अब भैया बर्तन माज ले, चली रच के आराम कइ ले। देखा मरियौना सोवत बा बर्तन धोइ के। अबे चूल्हा सैतै के बाटै, कपड़ा धोवै के बाटै, ई मरियो सोवत बाटै। का भा? अबे ई के धोए? अबे तेका धोए रहे, 1 घंटा वो छत डाले रहे। गिर गया रहा नीचे, कैसे ना आए रहा? रख के झाड़ के पहिन ले। झाड़ के पहिन ले? हाँ। ई गंदा इतना माटी लाग तो कैसे पहिरब? भाई गोबर फेंकै के बे। आप धोवा। इतना, इतना उठा बनबू त कैसे का होए? नहीं, आराम करा। हीरो के रहे कैसन होई के बार और झरा जा तोरे टेंशन। तो का करबे, करबे ना। मेहरारू लिया ये हम, इतना पैसे ले है हमारे बाप से। तो हम तोहार काम करे बदे आई ही। चलो ठीक, धोए देता है। और जल्दी से धोए के चूल्हा सैत ले है। ठीक बाटे। हाँ। हाँ, मरिया निकाल कहे रहे चूड़ी लेता बाजार से, हमार हाथ छूछे बा। पैसा जब देबू तब तो ताला ले रहू। अब वही जब बाप पैसा निकाल धरे है, ले लिया, बिना लेता अभी यहाँ। ठीक बाटे। हरियर के लेबू, पियर के लेबू? मरिया में पैसा देबा ना बाजार से, पैसा धरे, हाथ धरे आई, धुने रहबा। हरियर के लेबू, पियर के लेबू? हरियर लेके आया। अच्छा, ठीक बाटे। हाँ। इतना तेज कौन से मारे का? हाँ, तो सोवे की तो का टाइम है। खनवा कब बने? हाँ? खनवा कब बने? खनवा तो बनाई, दूध गरमाई, पी नाई लू। हम ही बदे आई ही, ये करे बदे। दूध पी खा तू, हमका वैसे दे तू। हमार बाप हमका पीएचडी कराए, बीटीसी कराए, सब पढ़ाए, इतना पढ़ाए लिखाए बा, आई हम तोहार खाना बनवाई। हम बीए नाहीं करे हैं, एक दाईं भल बड़ी में फेल होइ गई भाई, का हमरे संपत्ति इतना बा। केथा बिना तो पैसवा लिया 10 लाख रुपयो है हमरे बाप से। हमने हमरे माई बाबू ले ना। माई बाबू खरक दे होता, कह दियो तो बाबू हमका पैसे जिन ले। बाबू ले तो बाबू का अलगवाई दू, बाबू माई का मांग ले। बाबू माई जा खियावा, तो हाँ? खियाया, हम ना खियाओ। चलो ठीक बाटे। हाँ, जल्दी जा, जा, धोवा जा। ठीक बाटे, गोबर फेंक के धोई देत हई। इतना कुल धोई धाई, वाह, बढ़िया। ना, इहे कुल करई पर जवन देखी। का यार, ए सोनू, चला भैया, सोनू, चला। ए, रुक जा, गोबर फेंक दे। गोबर मार देबे अगर ज्यादा बोलबो बंद होता है। अरे, तो तू 10 मिनट कही के, ओए गिने अबे तैयार होत हन, उनका छोड़ के आवत ही। ए भाई, एकन फेंकम मेहरारू मारी नहीं बेला। इसे बढ़िया मेहरारू पाई गए तोहर से भाई, करम जाग गवा, जान ले, घर दुआर परिवार बन गवा, लाखों रुपये कमाबा ना, मेहरारू न ठीक रहे, कुछ नहीं। अरे तोहरी नहीं है नसीब के कर मिले, गोबर उठावत है और का चाहिए? लक्ष्मी है ना? हैं? ए भाई, सही कहा था। लक्ष्मी और रुक जा, का चोट देख ले। ए कुल बीन लेता भी, जब बीनता ही है तब का, हाँ, कुल बटोर ले। सही बात भाई। ना भाई, भाई। शाम के चार बेला ना उठ थुरे। ए भाई, सही कहा था। इंतजार कर, भैंसियो हगत होए। चला तब चल जाई। हाँ? आवा चल जाई। हो गया, बस हाथ धोई ली, चला चल जाई। चला। चला, आवा, आवा। चला भाई दिलीप भाई, जल्दी। चला भैया। चला। चली? भाई, हीरो लागत है भैया। हाँ यार, सही कहा था। अरे, तो हाँ, गोबर ओबर फेंक के आए ना। अरे यार, आराम से बोला यार, तू बहरे मनई सुन जाए तब। अरे, दुनिया जाना तोहरे बारे में, मेहर बसुए है एक नंबर के। कहो, मेहर बसुए मेहर बसुए है तू? मेहर बसुए ना आए भाई, वक्त चाहे जवन कराए दे, कहिले तू सबे। अरे दिलीप भाई, ई बतावा, और प्रमोद कहाँ छोड़ दे गए? हाँ भैया, राजू भाई, प्रमोद कहाँ गए हो? चला आगे मिली ही। आ, खड़ा है, हाँ, वह है भाई, वह खड़ा है। अच्छा, अच्छा, अच्छा। चला जानता हूँ, उनसे मिल लिया जाए। हाँ। बहुत ही लेकिन ये बताओ, हाँ। सोनुआ, हाँ। अपचिए जौन भी हम पाए रहे रे। ए भाई, अपचिए मेहरारुआ के नाम पर बाटे भाई, देत ना, सिर्फ नैहरे जाए के रहे, तब भले दे चाबी, 1 घंटा के मालिक रहे भाई, हाँ। ससुरारी उतरी, चाबी निकाल के ले लेत है अंदर। मतलब दुर्गत तोर बहुत ज्यादा है। बहुत दुर्गत बा भाई। बहुत दुर्गत भैया, पैसा वैसा लेहे कि नाहीं भैया? ए भाई, पैसा वैसा कुछ नहीं भाई। अरे। कहो यार, 2 मिनट ही खड़ा हो जा, आवत तो है ना वैसे ही। हाँ, प्रमोद भाई। हाँ, प्रमोद भैया, आवा भैया, का आवा, आवा। यार, हम कब्बे से इंतजार करते ही, कहाँ रह गए रे सोनुआ? अरे भाई, घर रह गए रे। हे लई आई भाई, अपन अपाची, अपन मालिक है भाई। अरे, केस बड़ा पैंट वैंट पहले बे। अरे यार, वीआईपी लागत है ना? वीआईपी का लागत है? यह गुलाम है, वीआईपी लागत है। अरे यार, तू हम फिर वही चिल्लाई बोलत है। चिल्लाई का बोली? कैदा समझाई यार तुमसे। हमें लागत ई बियाहन वाला हो, 8-9 साल बियाह भय होई गयो बाटे, अब पहिने का है। बियाहे वाला आइले? हाँ यार, बियाहे वाला है, लेकिन ऐसा हल्ला मचाई कहाँ पे पगलू? अरे हल्ला कौन में, जब गुलामी करता कौन शर्म हो राजू भाई? नहीं यार, हम बहुत ऊब चुका है मेहरारू सपने, कौनो रास्ता बतावा। चलो तलाक दिवाई दे ने हमरे। इनकर कुछ कल्याण करा प्रमोद भैया। तलाक दिवाई दे यार। हो जाए? हो गया यार, एकदम दुनिया से पार कर दी तो। पैसा भाई न डरा, पैसा चाहे सरवा के दो चार छह जोन बीघा है हमरे नाम पर बेचाई जाए चले भाई। बेचाई जाए चले? हाँ, बेचाई जाए चले, लेकिन भाई तलाक देवावा। तोहे तलाक ऐसन दे दे इन्हें भाई, मेहरारू छोड़ चली जाए पुए। लेकिन यार कोर्ट मैरिज करवाए यार। कोर्ट मैरिज हो चाहे जौन में कोर्ट मैरिज हो, कौनो दिक्कत ना आ जाए। हाँ, लागे पैसा। पैसा तो भाई तोप दे, लेकिन दिलीप भाई, प्रमोद भाई, हाँ? इनका दुर्गत यार हमसे तो देखा ना जात। देखा ना जात में बर्तन धोवत हन, गोबर काढ़त हन। हैं? अरे भैया, समझ सकत हन, ठीक हम बा, लेकिन समझ बिना लिए मेहरारू यार, के रह लेबा? समझत है तोहर परेशानी, तब का दूसर बियाह करब भाई, हाँ, लेकिन तो यार भले करब। चली? तलाक नामा देवाई दे, चली? चली, चला, बात कर लिया जाओ। चला, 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 देखी। चला, चला, चला। भैया, चला। चला, देखत है।